इलाका छोड़ के भाग गए हैं ना, हैं? अरे, तोहका तो का कहे? इलाका छोड़ाए हैं। अरे, चिल्ला के बैठ के लखे। एतनी दुपहरिया गनकत ब्या, खड़ी दुपहरिया गनकत ब्या। हमरे सब पहिले पढ़े जात रहेन, ऐसे लकड़ी खड़ी करत रहेन गदोरिया पे, देखी खड़ी दुपहरिया गनकत ब्या कि नाय। हाँ यार, खड़ी दुपहरिया गनकत ब्या, देख लिया। एक तो दुपहरिया परी बा, दूसरे केउ अउतो नाई न जाई, कुछ काम धाम करी, कहूँ दुई पैसा कमाए के मिले। केउ आई जाते तो के जान 10-20 रुपया मिल जाए। सझवा तक 70 वाली व्यवस्था करे के बा। और जब से नया वर्ष आए, अप्रैल में 75 होई 70 वाली। का कही, एक जनी गए अहिन कामे के चक्कर में, देखातउ नाइ अहिन। इहो आलू सालू धई दे, चलत हई देखित कहाँ अहिन। देखात ना है, चलत ही देखित है। चली देखी कहाँ गइन। का हो, ये का करता है? का करता है ई? गिराए दो तू। हमें सब पढ़े जात रहेन ना, छोट छोट रहेन, ते ही पैसे खड़ी दुपहरिया गनकावत रहेन, ये गनकत ना, दसवा बा। कुछ काम धाम हेरे के ना आए हैं, दुपहरिया गनकावत है के। बौरानू, तू तो हरदम थमते रहा तू। एक काम करा, घरे में खइया मूस होइ गए, कमाए के लइकी आओ, चल के उनका दवाई धरा, मरा, एकदम नाश कर दिए आलू, आलू कुल खा खाए, इतना मोट मोट भए हैं। दवाई न धरम मूसे के। अरे, अब भगावे वाली, गन्हाए वाली। चला जाते हैं, हम काम कइके आई थे, केउ मिल जाए, यही मार रही हम हई। तो ऐसा ही गेहूं कहूं कटत बा, तो केउ उनको लियाए न जाए। एक काम किहा, अब पैसा लइके काम करे जाए, पैसा लइके, दवाई लइके, तबे लौटे घरे। ठीक बा। और हियाँ दुपहरिया बैठ के ना गनकाया। नहीं। देखत है दुपहरिया गनकाए जात बा। नाही, ते ही बैठा रहे रहिया, हम कहे नब्बे के वही है, ऐसा ही गेहूं कटाई माटी बाटे। बतावत है दुपहरिया मनई अपने खाए पी के घरे जाए बैठे वाला रे, कि हियाँ तोरी खाने ही दुपहरिया में ऐसा। ई जान ले, इतनी गेहूं कटाई माटी बा कि सोचत है कि अब्बे यहीं के ठेकेदरवे जइहें, बोला के लइके जइहें हमका। अच्छा। चला घरे, हम आवत हई। चलो ठीक है, चलता ही। ए भैया, देखत है, जवन मेहरारू मिली बा, हम तो यही दुपहरिया गनकावत है। ओए आई खमहिन भैया, दुई दाएं पट पट गनकाई दी। अब कौनो केउ काम वाला मिल जाते तो भैया चला जाई, कुछ व्यवस्था होइ जात। और दूसरे मूस न रखे हैं यहाँ हमरे घरे में। उनका सारन हम लाठी लइके बैठब, मारी मारी खेद देब अपने घरे सब पे हम। काले के मछरी दिया है, गारा मेघा, चिरई फिरई सब लइके हमार मछरिये गोल होइ जाता है। ये अबे सारे पकड़ ली तेगा। कौनो मनई ना देखा तो रखावे कह दी जौने। क्या बताएं, चली देखी कहूँ गाँव मिलिन जाए, अब तो मनई। No, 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 no. घघरा। अबे का देखत है मोबाइलिया में? वीडियो बनावत है यार। घसिया कौन वीडियो बनावत है? अरे राजू नहीं के, ये घसिया, ये घसिया बम्बई लेके चला जा, हे ते ते गट्ठर बान्हा और बेचा, इतनी बड़ी गट्ठर के 20 रुपया मिले, तुहाँ बाहरे में लगावत ही। बाहरे। हाँ। अच्छा चल, हमार तलवा रखावे गो यार। ताल रखावे बा? हाँ। का है हमें तलवा में तोहरे? मछरी जियाई है ताले में, का मेघा जियाई है? हम कहे यार, घड़ियाल वड़ियाल तो ना जियाए है ना, कच्चे चबाई जाए हमका करर करर। घड़ियाल का होत है? कुछ ना होत, ई बताओ कै रुपया देबे? ए, जितना लेस होए तहार। हमारे 1 घंटा की मजदूरी 500 रुपया है। कितने में राजू तलवो बेचे के पड़ी, ये लागत बा। यही मार कहा थी, कितना देबे? चला, 300 माना। चला। चला, चला। खड़ा हुआ। No, no, no. यह बाटे ताल। ई ताल या? ई तो राजू गढ़ही आई है रखावे बा। हाँ। देख मेघा भाई है। अरे, एक तो मछरियो मर गए हमार बे। तब का रखावे के बा हमें? अरे, चिरई चंगुर तलवा भैया। हाँ। एमे का करे के बा? ये रखावे के बा। ये रखावे के बा? हाँ, जौने देखा मनई न कटिया मारे पावे, न चोराए पावे, न चिरई उरई ले पावे एक्को मछरी। ठीक बा, जा, आज से ड्यूटी हमार तैनात बा। हाँ, हाँ। चल थई तब हम। चला, एक चिरई ले आवे दे। लेकिन मेघा न मारे तब की ना। ए, राजू नहीं के मेघे मारे लायक है हम। अच्छा, जात है हम। जाए। Oh no! अब आज हम ताल रखावत है, जो आई जइहें त हड़वा गड़वा तोड़ देब। यह ताले की एक मछरी अब केहू के लई न जाए देब। अब हमें नौकरी मिली बा ताल रखावे का, और यह ताले की जितनी मछरी पाइब लखत रहब, मार मार लई जाए का, हमहिन बने खाब घरे, हमें सब्जी खरीदे के न पड़े। वाह, हड़ा, हड़ा। एक्कौ चिरई देखाए परू, जान लग भूज के खाई जाब हम तुमका। सारे कहीं में मछरियो है, तो ऐसे। No, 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 no. वाह गए, वाह गए, वाह गए। मछरिये तो बाटी। 3 दिन होइ गई ताल रखावत, 3 3 6, 3 त्रिक का 900 रुपया हमार बनी गया। और ये ससुर पानी दाना ना लइके आवत हैं, अब तक ईमानदारी पे रहन है, ये इनके मछरी एक्को छुए न दे। अब लेकिन लागत बा इनके मछरी हमहिन सब्जी बनाए के खाए के पड़े। तो ताल रखावे कह के चला गा है। अब एमे हम महाजाल वाले के फोन करके बोलाई ले, अब तुरंत महाजाल लगाई दीजिए। इनके मछरी रातों रात हम बेच के अमीर होइ जाब। अरे ससुर ताल यहीं परा रहा है। का कही, हमरे मघुजरी के पापा यार 3 दिन से गायब हईन। का जनी कौने ओथो कलियम चला गए हईन कि देखात ना आए हईन। कई दाएं फोन मिलाए, उनके फोन है स्विच ऑफ बा। और घरे हम मूछा से जीरन आए गए है। अरे अगर हमार मघुजरी के पापा मिल जाते न, उनका हम जौन जौन लपोटा मार देते न, वो घरे से बहरे जाए के नाव न लेतीन। चल कहीं देखित कौनी वारा है। मघुजरी के पापा। का बा? का बा, का बा करत है? कैसे गया है तलवा पार करके? पौड़ के गए हैं, पौड़ के। अरे यन्ना तू यह परवा यौते ना, अब बताए तू कैसे पौड़ के गया है? 3 दिन होइ गए बा, उहे कहे ससुरवा आई जात, पैसवा दई देत तो कुछ खर्चा बर्चा निकर जात। अरे 3 दिन होइ गए, देखाए ना पारिन? नहीं। यही तो उपवास है परा, यहाँ झुरात है घामे में। का करी, कमो त करे बा। तबे तो कही, हमार मघोचरी के पापा यार 3 दिन से लपत हैं, एकदम कानी कौने ओथुम हैं। चला चुप मार के घरे पियरा पीटे के बा। चला। चला। यार, एक नौकरी किहन, यहूँ छूट गया नौकरी, अब चली पियरा पीटी। ये या मेहरारू कारनामा। कुछो कहत रहे? नाही, कुछ ना कहत रहे, पूजा करत रहे तोहार मने मन। चला चुप मार के। धीरे धीरे चलता है, तोहरे गोड़वा में जात बान उठा बा। जात ना बान उठब, जनती नहीं है, अब रखावत रहन मछरी। मछरी रखावत, अरे वही में से निकाल निकाल भूज भूज खा लिए होत। अरे हम कहें 2 दिन ईमानदारी दिखाई, तीसरे दिन से खाब, लेकिन तू पहुँच गयो कट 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 करत। कट कट करत देख रही है, सुआ ले पूरा पियरा पियरा एकदम फैला दिए। चली का ई कुल पीट जावा। ई कुल हमहिन पीटी? नाही, पुरखा नहीं आई है पीटा है। चला हरे छूटन कुदारी विश्राम करी। हाँ, चला पीटा। No, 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 no. सरसों है? अरे का भाई, जवन नरक कुंड होवे सरसवा। ई सरसों ना जान ले, अरहरी, अरहरी आई। ये कुछ छूटत नहीं आई ना। दूसरे चला पीछे, चला पीछे। सुना तो हमार मघोचरी पापा। हाँ। अरे पियरवा का पीट ले हो, चल के पानी पी ला, 3 दिन से खाए पिए ना आया है। अरे जैसे 3 दिन से ना खाए ही, वैसे 3 दिन और ना खाब। अरे तब तो ठीक है बा, ना खाबा। ना चल खाई खाए। जा खाए, जब डेहरी यस तोहार पेटे बा, हरदम भुखानी रहत हो। अरे मघोचरी पापा। हे, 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 सुना तो। अब कौन पहाड़ टूट पड़ा? घर में कुल मूस खाना खा ले, तो जाना कि नहीं? अब या तो कहा सरसों पीटी या तो मूस रखाई। पहले चल के मूस रखावा, तब आए सरसों पीटा। ए, आज जितना हम मूस देखाई जइहें, कुलिका सारन के घर से हम निकार देब, देखित कहाँ जात है, कहाँ खात है। आवत है सारे। No, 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 no. भैया, हमका मूस रखावे के ड्यूटी मिल गई बा। अरे, ये सारे कितना बढ़िया खेलत हैं। आवा सारे, मार डारा बगैर दिखाए परा हो गया तो। ये का करता है? यह लठिया लइके मुसवा के लखत है। ऐसे मूस लग जात है? नहीं, तब कैसे लग जात है? अरे, हम तो कहीं मूसदानी वानी लगाए होबे। अरे, हमसे बड़ा मूसदानी किए बा। देखा तो है, कुल खाना खा लिए। No, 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 no. रखावा तो है बैठ के। एक्कौ ना देखात है अब। हमरे डर के मारा इलाका छोड़ के भाग गए हैं भाई। इलाका छोड़ के भाग गए ही ना। अरे तोहका तो काव कहे, इलाका छोड़ाए हैं। अरे चिल्ला के बैठ के लखे होते हैं। हियाँ बैठा है, हियाँ बैठा है। हम ना रहबे घर, हम घर छोड़ भाग जाते। जा, जा, चला जा। यह जाने तो। No, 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 no. आया नहीं है? भगवती धरू, मूस रखावे बैठा है। अरे अगर आई गया ना तो हाथ गोड़ तोड़ दिए। No, no, no. चला जाया, पानी न पूछा।